जाए सासू अम्मा बेसन। हाँ, ठंडी में यहाँ पकौड़ी सकौड़ी खाए के मन करत, तब खरीदा वाला बेसन नीक नहीं लागत है। अब यही बढ़िया, यही के बनावा ना जाई। हाँ रे पतोहिया, ठीक तो है, पीस डारो। हम तो बहुत दिन से कहित रहन कि चना दाल रखी, पीस पास डारो, अपन बनावे क होइ जाए कढ़ी फुलौरी पकौड़ी, अपन जौन जौन मन हुए बनाओ खाओ, कौन दिक्कत ही? अरे सासू अम्मा, तुम कहाँ जातू? बैठा नहीं है ठई। बस पतोहिया तो पीसो बहिन, 2 मिनट में हम आए रहें, ठीक है? का जानी कि हमारी सासू अम्मा कहाँ चली गई, बिटिया हमारी खटिया पर बैठी। ना रोए बिटिया हो, तोहारी मम्मी ऐठे पीसत है। एक तो बिटिया का हमारी कनिया के आदत बहुत ज्यादा पड़ी गई। ले पतोहिया, चाह लाए आन दुई कप बनाए के। हम कहे ठंडी मौसम में तो जड़ाए रही वही पीसत दाली, एक कप तोय पी, एक कप हम। अरे सासू अम्मा, का बिना मतलब का परेशान भई? अरे तुमका पिए के मन रहा तो हमसे बताई देतू, हम जाके ले आई चाह बनाए के। ऐ परेशान भई ठंडी में। हे पतोहिया, जौनी तना तोहार रसोइया तोहर ससुरिया में यहाँ है, तो जिम्मेदारी वही तना ये हमारा ससुरारी है, हमारा जिम्मेदारी बनत है। अबहिन अत्ता बुढ़ाए नहीं गन कि चाह ना बनाए के अपनी पतोहिया का पियाए पाई। अरे सासू अम्मा, बहुत अच्छा लागे। अब आपके हाथे के चाय वा तो हमका वैसे पसंद है। आप इतना छोटी मोटी चीजें बनावा करते तो हमका अपने अम्मा के याद आए जात है। बिल्कुल अपनी अम्मा के कमी महसूस ही नहीं हुआ है। इतना कौनो काम धंधा करे लागी तो हमारी अम्मा चाह पकौड़ी तुरंत ही बनावे, कहूँ का बनावे, वहाँ सब याद ही आवत हमारे। पी ले पतोहिया चाह पी ले, अच्छा बतकही ना कर, नहीं ठंडी होइ जाई। बढ़िया अदरक वदरक कूट के डारे ना, बढ़िया लौंग, काली मिर्च, छोटी इलायची, तुलसी पत्ती, चाय पत्ती, सब कुछ इमे डारे ना, पी के तो देखो। सासू अम्मा अत्ते प्रेम से लाई तो पीबे काहे ना। वाह सासू अम्मा, एकदम हमारी अम्मा की तरह चाय तुहूँ बनाउत। बहुत अच्छा लागे, एकदम मन खुश होइगा। तनिक शरीर में यहाँ तनिक गर्माहट सी आएगा, अब काम करे में ज्यादा नीक लागे थोड़ा। हेलो। हाँ अम्मा नमस्ते। अरे नमस्ते बिटिया नमस्ते। और कहा, ठीक ठाक है सब? का ठीक है रे अम्मा? हैं? तो अता अपने पतोहिया कहिया खोपड़ी पे चढ़ाए, अतना माया दया करत। यहाँ हमार सास मार काम कराए कराए हमका मार डारे था। अरे तो बिटिया काम करो ना, हमारा पतोहिया तो काम करत है। ऐ ससुरार या काम ना करे के परी। बच्ची का फोन आए जानम। हाँ बच्ची का फोन आए। ये अम्मा, हम नहीं जाने तो हमका यहाँ काम कराए कराए सबका मारे डारत है। हम आई तो, हम अब नैहरे। नैहरे का करे कही रे? आय? ससुरे मइहाँ बेबसर नहीं तोरी, नैहरे आई है? आय, नाक नहीं कटावे के अपने नैहरे, समझ गई? सहूर सलीका सिखाए के, खाना दाना सब बनवाए के, सहूर करवावा, आय? सब चीज सिखाए के पठावा गवा, तब नैहरे बैठे खातिर। बियाह शादी भवा, सास का सेवा करो, अपने मनसवा का सेवा करो, खाना बनाए के दिया, दियावर का दिया, जेठ का दिया, जेठानी है, उन्हूँ तो रहती तुम्हारी जेठानी, तो उनके चार चार ठे लड़िका हैं, हैं, उन्हूँ तो सब वही घर में रहत बसर करत ही। हाँ, तुम भाग भाग के आए के मायके बैठत हुआ है। हे सासू अम्मा, अगर जीव उबा हुआ तो बच्ची के बोलाए लिए दो चार दिन का, काहे खातिर डटतू धमकतू? अत्ते लंबे परिवार में गई हमें, हियाँ छोटे परिवार में रही तो आदत ही नहीं ना, ना। नहीं, हमका बोलवाइन का नहीं। अपन सुखी मन से रहा, हमार पतोहिया देखो कतना सुखी मन से काम धंधा करे सब, चार चार ठे भैंसी हरा पालेन, पूरा काम धंधा करत है, आ ना हमका कबो अढ़ावे के परब। आ तुमका अतने लंबी फैमिली में तुम्हारी देवरानी जेठानी सब हवे, तबे ना तुमका आफत आए रही, हैं? वो तो आखिर साथे मिले सब काम करती हैं, का तो इनका अकेले मुड़े माथे रहत है? अगर आवे का हुए मायके तो नैहरे तो खुशी राजी से आए, लड़ाई दंगा करके आवे के यहाँ जरूरत नहीं ना, समझ गई? कि काम खातिर चोरी करे खातिर यहाँ बैठी आओ, ठंडी का महीना है, हैं? यहाँ बैठी आओ, यहाँ का कहूँ ऐसा नहीं हो जाए, यहाँ तो चौधराइन की तरह बैठी हो, मार जाल के एक काम कर लियो। हे सासू अम्मा, बात कइ ले, तू काहे फोन काट दिहो? अरे तो का करी पतोहिया, ना काट के देत हई? जब देखा, जब देखा, जब काम के चोरी में यहाँ आए के यहाँ बैठ जात है काम के चोरी में, कही कि जौन है कि हमका बड़ा काम परत है, देवरानी जेठानी के बीच में लंबी फैमिली में है, तो वहू तो सब काम धंधा करवाती हैं, हैं? ये चोराए के यहाँ बैठ जात है। कब तक, कब तक आखिर काम चली? फिर दामाद बाबू इतना बढ़िया है, सास इतना बढ़िया, देवरानी जेठानी का हम गए नहीं रहे नहीं निके खिया, सब देख आन माहौल, सब बहुत अच्छे हैं। आखिर तोहू तो आई जब से, तोहिन कहाँ जात है? बिना नवैया आने तो कहाँ जात है, पहले नैहरे कब जात है? अरे सासू अम्मा, अब का जाई, अब घर के जिम्मेदारी हमका संभारे के परत है, छोड़ के चली जाई तो कसक अकेले करी हो तुम? तो अपने घर के जिम्मेदारी समझत है, वहू तो समझे का चाही। और वही के सास बहुत अच्छी, हम देख आन, हम रही आन वही के घर में, हैं? सब माहौल देख आन, एकदम अपनी बिटिया के तरह मानत तीनी देवरानी जेठानिन कइहाँ। कबो देवरानी जेठानिन के तना, पतवाहन के तना नहीं मानत है। आ जौन दोनों एक ही जेठानी है, एक देवरानी है, वहाँ सब मनती दंती का बहुत है। यहाँ खाजनी कसक नहीं रही पावत हुआ। ला सासू अम्मा, तोहारे जौन है गोड़न में यहाँ तेल लगाई दे। अरे नाही पतोहिया, का गोड़न में तेल लगावत है? हैं, अबहिन अतना बुढ़ाए नहीं गए, तुम सेवा करवाओ, जाओ अपने अपने लड़िकन बच्चन का सेवा करो, तेल लगाओ, फुलेल लगाओ। हमरे का लगाई है तेल फुलेल, हम नीकी टट्टस तो हन एकदम। अरे टट्टस नीकी चाहे ना हुआ, का करे का? सास आई, सेवा करब हमार फरज आए। मनिहैं तबै ना आए। कहाँ गई मंझिला? कह दिया तीनों जनी लियो, पैसा वैसा ले लियो, जा बाजारे चली जा, सब सिंगार के अपन सामान वामान खरीद लाओ जाए, जौन कमी जस्ती भय हुए। बहुत दिन से नहीं गई, तीनों देवरानी जेठानी जाओ, चली जाओ। सासू अम्मा, का बनाए लाई संझा का? आई गई, संझा का बनावे चुनावे के रहे दियो, ठीक है? का सासू अम्मा, खाना ना बनी संझा का? संझा कहिया जाओ, तीनों जने मार्केट चली जाओ। मार्केट? हाँ, पैसा दिए दई, जाओ, सब सिंगार के सामान कमी घटी बढ़ी होई तो जाओ ले आओ जाए, अपन चाट फुल्ला चाउमीन खाए हैं। संझा खाना आज हम बना के धरबे तुम तीनों जने खातिन। ठीक है मंझली, तोहू से कही था, काहे गुस्सानी खड़ी है? सासू अम्मा, हमका मार्केट नहीं जाए का। अरे चलो बहिनी, सासू अम्मा इतने शौक से पठाई रही हैं, पैसा वैसा दिए रही, तो चलो चला जाए, बढ़िया चाट चाउमीन गोलगप्पा खाए के आवा जाई। बहुत दिन होई गए तीनों देवरानी जेठानी। आ जौन है कि तुम जौन है कि लई ली अपन जौन साड़ी वाड़ी कहतू रही लिए कहिया, हैं? सासू अम्मा आज खाना बनाई है, इनके हाथे के बनावा खावा जाई ना। हमका ना तो खाना खाए का है, ना तो मार्केट जाए का है। सासू अम्मा, हम जाई जाए अपने नैहरे। नैहरे? का हवा बहिनी नैहरे मा? का कुछ हुआ तो बहिनी नैहरे जाए का चाही? हमार मन कर रहा है सबसे मिले के, हमारी भौजी उनसे, तो हमका जाए दियो। बाकी अपन ई पंचे दुई जनी रही है घर मा। जा बहिनी, अगर तोर मन करत तो, लेकिन हल्दी से लौट आइसु। हाँ, हाँ, ठीक है, दो चार 10 रोज रुक के तब अउबै। अच्छा, अच्छा, जाओ, लिए पैसा थोड़े लिए जा, खर्चा पानी किरावा कहिया, साड़ी वाड़ी खरीद लिहिस, एक अपनी भौजी के लिए जाइस, अम्मा के लिए जाइस, एक अपनी तई ले लिस, खरीद लिहिस, एक भतीजी नहीं है, वही का कपड़ा लिए जाइस। हाँ, जे बार जावा कर लिए चली जावा करू, आखिर नंद आही तो है। हले, कुछ पैसा आही लिया, तीन जने बांट लिया जा, आ मंझिला के दई दिया थोड़े ज्यादा, ये अपने जौन है लिए जइहें नैहरे कहिया, धोती कपड़ा लत्ता सबकी तई लिए जाए, भतीजी है एक ठे छोट के भतीजी न, वही की खातिन लिए जाए। ठीक है सासू अम्मा, हमका दई दी, हम पहले अपन सब सामान अपन देख ले कतने का आई, तो फिर इनका पंचन का हम द्याब। हले ले ले, अच्छा देख ले, नहीं इनका पंचन का वो दई दिया पैसा, जा। बहुत दिन होई गई, वो बिगा होई मंझली। सासू अम्मा वही तब चली गई, अब की लौट आई है तो बारी बारी से हमहू पंचे चली जाबे, एक एक जनी करके। थोड़े दिन हम रही अउबे, फिर छोटका चली जइहैं, असमा तुम्हार सेवा होई जाई। जब वही लौट आई है तो बारी बारी सबका चला जावा जाई, घूमी आई। हाँ, हाँ, बच्ची, बारी बारी से घूमी आए, तुम तीनी देवरानी जेठानी एक साथे मिले रही रहे, अब कौन दिक्कत ही? एक जना नैहरे जाए तो एक जना रह लिए हियाँ, एक जना हुआँ रहे तो एक जना हियाँ, ऐसे कर करके बारी बारी से घूमी आवा करो। अरे हमार बिटिया, तहरी खाई का हो? अरे बिटिया न खाई, करू है तहरी। हाँ, बहिन कहाँ खात पियत, दूध पियत बा की? अरे नाही अम्मा, बड़ी होई रही, थोड़ा थोड़ा अबे का खवावे का आदत सब जने डारा करो। हाँ, बताइन ना, जौन है कि बहन जी नर्स की जौन है कि का 6 महीना बाद ही खाना वाना खवावे लागे, तब 6 महीना कहाँ है भाई, 6 महीना पूरा नहीं भाई, मतलब परे वाली है 6 महीना का। अरे तो परे वाली है, बैठे लाग, ये खवावा करो, थोड़ा थोड़ा एका चटावा करो, स्वाद तो जाना ही। हाँ भैया, अब चटावा जाए, अच्छा तो खा ले, तो एका कामे पर जाए का देर होती, खा ले। अरे यार, लेट से पहुँच जाबे कहि के यार नहाए। सासू अम्मा, तोहू के निकाल दे, खाए लियो ना। अरे बेटवा, खाई लिए हमार तो हम खाई ले अब बाद में। निखरती नहीं ना अम्मा, कहीं साथे हमारे बैठ के खाई लिए, हम खाई त अम्मा हमार बैठी। हम तो तहिनन से कही थे, यही मना करती कि रहे दियो, रहे दियो, भैया खा लेता, बेटवा खा लेता, हम खाब। अरे तो निकारू, अम्मा का तो आदत ही नहीं आए। हले सासू अम्मा, खाई लियो। अरे पतोहिया, हम तोहरे साथे बाद में खाई ले, अब तो अकेले खाई है आए। हाँ तो का बा, अकेले खाई तो हमरे साथे खाई ले। सासू अम्मा, हम अबै थोड़े खाब, बासन वासन मांज धोए के कहूँ खाब, तब तक बैठी रही हो का तुम? का भा रे बहिनीवा? आय? मारे ने का बहनोई? सही सही बता, फिर हम इनका हम बताई जाए। अरे, अरे भैया, हमारी सास हमार मनसवा मिलके हमका खूब कूटी निकाली नी। काहे का मारी नी? आय? तो कौन गलती करे रहत तोय का मारिन? बता, आय? तोर कौन गलती रही? अरे नहीं भैया, हमारी कौनो गलती नहीं रही। एक काम, एक काम, एक काम, अढ़ाई रात खाली कपड़ा प्रेस करित रहे, वहीं तिनी के भूसट जली गवा, वहीं हमका मारी न हमार सास, हमार मनसवा, हमार भागी। अरे तो का जान बूझ के कपड़ा प्रेस करके जलाई देई, हैं? हम जाए रहन, ई लग्गन जाए रहन अबई हम। अबहिन देखित बात करी तो जाए ना हम। नहीं भैया, तुमका हमारी कसम आए। हमरे ससुरे जाए के तुमका कौनो जरूरत नहीं ना। गलती उनके सबन के, माफी उनके सबन का मांगे का है। जब तक आने नहीं है, जब तक हमें जाब ना। देखित, देखित कसक हमार जरूरत नहीं पड़त है। अब उनका हम इंतजार हियैं करब। ए बहिनीवा, अब तो कसम दई दिया नहीं, हम यही लग्गे ना बई जाई त। उतार, अच्छा बैग उतार, बैठो, खाना पीना खा, खाना वाना खाए के तो आई ना होई है। अरे खाना खाए कहाँ उबे भैया? हे बहिनी, अरे शर्ट जरी गवा रहा, भुसकट जरी गवा रहा, तो मारे के थोड़े चाहत रही। अरे अम्मा का बताई, का बताई अम्मा, मारी कोले कोले पिरात है। तुम टेंशन ना लिया भाई, खाना वाना खाइ लिए, देखा हम तेल मालिश करे देत है। ठीक है बच्ची, हम तो पहिले वही दिन कहत रहन कि जूबा होई बोलाइ लिया बहिनी कहिया। आ देखा मारपीट होइगा, लड़ाई करके आवा इनका परा। ए दामाद बाबू, एतना सीधे साधे रहे, हम नहीं जानत रहन कि बित के जौन है के मारते खानी खरी हैं। अरे अम्मा, जौन सीधे देखात वे सीधे रहत नहीं ना, जे बई परत वहीं जानत है। ए बहिनी, मैं तोई कसम दइ दिया नहीं, हम तो कही थे ई लग्गेन जाइत है, ई लग्गेन देखी तब जाए भला कस मामिला, हम बातचीत निपटाइन की आइत है। नहीं भैया, खबरदार, हम नहीं चाहित कि केहू हमरे ससुरे जाए और न केहू बात करी, ठीक है? जब तक वे आने नहीं है, जब तक हम जाब ना, उन्हन का तो औकात देखाइन द्याब अब की हम। बिटिया, ए राखी, आ अपनी बुआ के लगे। ला, हमरी बच्ची का खाना तो निखार दे, गरम गरम खाए, सब जने खा ले इच्छा बैठी के। हे भौजी, परेशान ना हुआ, ला खाना तो निखारा, हम का खाई। ला रे पतोहिया, निखार दे बिटिया, खाए। कुछ दिन बाद। ला ठीक, बैठे बैठे तीन तेल घसर ली। अरे ई का है अम्मा, तेल लगावत है तोय? हाँ बिटिया, कहन बैठे बैठे थोड़ा घसरी ले पावन मा। वाह महतरिया वाह, हमार सास तो मर जाल के अपने हाथे तेल थोपी लिए, हमहिन पंचन से लगवावत है, आ तुम एक बूढ़ी भई तो न अपने हाथे, ई पतोहिया का तोहरे लाए कौन फायदा आए? जब अपनी पतोह तोहारी घर मा है तो वैसे नहीं सेवा करावा जा सकत तुमसे। अरे कौनो बात नहीं बिटिया, वहाँ काम धंधा में लागे, नान का लरिका हवै, का करे बिचारी, बैठे बैठे अपन घसरे लइत है, वहाँ तो नहीं छुट्टी पावत है। अरे अम्मा, थोड़ा सीखा हमारी सासन उनसे कुछ, इतना खोपड़ी पर ना चढ़ावे के चाहिए अपनी अपनी पतोहियन कइहाँ कि काली के बाद में यहाँ तोहारी बुढ़ाई जाता और सेवा ना करिहैं। थोड़ा सेवा एवा करवाई जा रहा करा, हम पंचे देखब, मजाल के हमार सास कर लिए अपने हाथे कुछ, एक तिनका नहीं उठाए के रखा था। हाँ, बात तो सही कहा था। अच्छा, जौन है कि दामाद बाबू फोन वोन आवा कि नहीं, वही 10-15 दिन होइ गई। कहाँ अम्मा फोन वोन आवा, जब लई जइहैं तब ही नहीं अब जाब। हे बिटिया, ज्यादा दिन तक का गुस्सा ना रहे के चाही, बसर वही घर मा करे के है। आए, ज्यादा दिन तक का इतना सास से या मनसवा से गुस्सा नहीं रहवा जात है। लड़ाई भिड़ाई होइ जात, लेकिन मनई मामला सुलझाए के एक होइ जात है। आ जौन बसर ससुरे में है, वह बसर हियाँ नैहरे में थोड़े है। तुम्हार कहे का मतलब अम्मा कि हम ना रही हियाँ दुई चार रोज? आए, भगावा चाहतू हमका? अरे नहीं बिटिया, वह बात नहीं, भगावा नहीं चाहित है। अब जौन हमका सिखावे भरा समझावे का, वह समझाइत है। तुमहू ना अम्मा अपनी पतोहिया कइहाँ छोट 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 काम है, अल्लर बल्लर ऐसी वैसी लगाए हाला झूली कर लिया, तो बाकी तुमका देखी तोहिन रोटू बनौतू, तोहिन अपन धोती छाँटि डरतू, तोहिन अपने पावन में तेलो लगाई लेतू, ऐ सब कुछ करतू। देखा तू नहीं वैसे दलला उनकी अम्मा कइहाँ, ऐ मरजाल की एक काम कर लिए अपने हाथे, अपने पतोहिया ने सब करवौती हैं। अरे कुछ सीखो टोला मोहल्ला वालन का देख के, इतना सीधी सादी ना बने के चाही। बात तो ठीक है कहा तरिया, दललवा उनकी अम्मा मरजाल अपने हाथे कुछ कइ लिहे। का फिर तो चाह बनाई पियाई दियात, खाना खवाई दियात, अपन कपड़ा खींच लियात। अरे ई सब कुल काम भौजैया के ऊपर डारा करू, हाँ, तबहिन तो बैठे फुर्सत न पावे। अरे आखिर लावा काहे खातिन गवा तना खर्चा खराबा लगाए के। चलो जाहे खातिन यान भड़कावे खातिन, वे तो आग लगाइन देना। चलो सब्जी रोटी बनाए भन, अब बोलाए ले सासू अम्मा हुनका खाए आए। सासू मम्मी, ए सासू अम्मा, आ बन गवा खावाए। आ सासू अम्मा बैठा है, नंदरानी कहाँ का गई? नंदरानी, ओ बच्ची, बन गवा खावाए। सासू अम्मा निखारी सब्जी रोटी बनावा। अब तो आग लगाइन देना, बस भड़के भड़के के रह गए। हाँ, ला निखरती नहीं खाई। अरे सासू अम्मा, ऐसी के मुँह करके बैठा सासू अम्मा। ऐसी बैठी चाहे वैसी बैठी मुँह करके, तो का करे का? ला खाना निखार हम खाई। सासू अम्मा काहे कहिया गुस्सातू है? हमसे कौनो गलती भई का सासू अम्मा? नहीं, गलती हमसे भई। निकाल खाना खाई। का होइगा सासू अम्मा, तुम तो हमसे बहुत अच्छे से बातचीत करतू है रोज। अपनी पतोहिया नहीं, अपनी बिटिया हमका मानतू है। काहे खातिर आज तक का हमसे ए बीती तुम नहीं बात करे, आज काहे ए बीत भड़कतू है? अब कानून करिया कि खाना निकाली है? खाना तो निकाली सासू अम्मा, लेकिन पहले बताई दी हमसे कौनो गलती होइ गई का? हम कही दी ना पतोहिया कानून न कर, खाना निखार। अरे जब अम्मा कही रही, तुम्हारी सास आई, बात नहीं मनतू, निकारतू नहीं खाना। हाँ ले सासू अम्मा खाए ले, थोड़ा खीरा काटा रहा, थोड़ी सब्जी रोटी है, और थोड़ा यहाँ माठा दे दीने के गिलास में, यहाँ थोड़ी चटनी बनावा हरी धनिया का। अरे भौजी ठीक तो है, बहुत अच्छी हरी धनिया की चटनी है, माठा मिल जाए तो मजा ही आई जात है। खा ले सासू अम्मा गरम गरम रोटी। हमारी सासू अम्मा तक का हमका कर्रे से बात नहीं करिन, आज काहे बीती बात लाती है सासू अम्मा, आज काहे गुस्सानी है? हमसे कौनो गलती होइ गई का भगवान? का मजा आई। अब आग भड़कै वाली है। हमार प्यार दुलार छीनै चली है, हमार जगह लिहै चली है, मलिकाना बनी हमरे नैहरे कै। देख नहीं लेती अम्मा चाहे चीख के। अरे धोआ घास खड़ी का कुछ बोली है? का रे पतोहिया, हैं? तोरे दिमाग उमाग नहीं न का? हैं? तोरी मैया बापा यहाँ सिखाई भरे के पठाइनी है? हमार बिटिया है तो जान बूझ के तो इतना खाना बनाया है, जान बूझ के नमक नून मिर्चा भर दिया है, हैं? ई जहर को खाई, तोहिन भर ली सु। चार दिन की खातिर हमारी बिटिया आई, वो में इतना खाना बनाए के धरी सी। नाही सासू अम्मा, ये नमक हम तो बिल्कुल कम हल्का डारी था, आप अच्छा खाए के तो देखा एक बार। खाए के का देखी माँ, बिटिया झूठी बोलत है। वा रे भौजी जा, तुम तो महतारी बिटिया में फूटन डरवतू जाओ, मने हम का झूठी बोलबई? सासू अम्मा आज काहे भड़की भड़की फिरतू हैं? हैं? गुस्साने तो तुम पहिले ना सब बताई दे सासू अम्मा काहे खातिन? हम कहे ना हमसे ज्यादा जबान न लड़ा पतोहिया, समझ गई? हमरे खोपड़ी पे चढ़ के बैठी, खोपड़ी पे यहाँ चढ़ के बैठी। हम तो तोहिका बिटिया माने रहन बिटिया, लेकिन आज के बाद से बिटिया बिटिया खत्म, बिटिया का रिश्ता खत्म, बस पतोहिए पतोहिए रहू, समझ गई? पतोहिए कबो बिटिया बनी नहीं सकती। चला हमार मकसद तो पूरा होइगा। चल बिटिया चल, बाहर से ले आ कुछ जौन है कि छोला समोसा समोसा खाई लीन जाए। चला अम्मा। हो सासू झगड़ा ना मचावा, बल्कि अलगे कई देना। हो सासू झगड़ा ना मचावा, बल्कि अलगे कई देना। अरे लोटा लइले, थरिया लइले और बटुइया लइले ना, हमरे नैहर के करहइया हमरी वारी कई देना। हमरे नैहर के करहइया हमरी वारी कई देना। ओ सासू झगड़ा ना मचावा, बल्कि अलगे कई देना। सासू झगड़ा ना मचावा, बल्कि अलगे कई देना। का जानी काहे सासू अम्मा नाराज हैं हमसे, कौनो गलती नहीं भई। चलो हुइहैं। देखे त भला सासू अम्मा वाला खाना खाए के, नमक त हम कबो सपने में ज्यादा नहीं करी सब्जी में, यहाँ दाली में, यहाँ त ऐसा कैसे ज्यादा होई जाई? नून त कबो जिंदगी में हमसे ज्यादा भावे नहीं भा। कितनी नीक सब्जी बनी है, कितना बढ़िया नून परा है। फिर हमार नंदरानी काहे कहिन कि नून ज्यादा है? उन्हन के ऊपर सासू अम्मा विश्वास कर लिहिनी, काहे ना विश्वास करी, उनके बिटिया आई, हम भाई पतोह आहिन। आज से भाई हमार बिटिया का रिश्ता खत्म कर दिहिन। हमका बिटिया के जैसे हमार सास मनती रही, अब हमका पतोह का दर्जा दे दिहिन। हमहू एकदम महतारी मानी तो महतारी सास कहिया। लेकिन सासू अम्मा का जानी पल भर में पराया कर दिहिन, पराया हमका। सही कहत लोग बाग कि पतोहे कबो बिटिया नहीं बन सकती, बिटिया बिटिया का दर्जा नहीं ले सकती, चाहे जितना सेवा कर लिए। हम तो सोचित रहन हमार सास रानी बड़ी अच्छी है, एकदम महतारी खान हमें मनती रही, अब सास का रूप दिखाइनी। अरे ये अम्मा, ये कुछ ज्यादा नहीं सही करके समोसा मंगाई ली है तू? अरे खाए ले, अब खाना नहीं खाए, तोरे मन का खाना नहीं बना बिटिया, हैं? दो चार दिन का जौन है खाए ले, अपन जौन है नीक नीक। अब तोरे मन का नहीं बना, नून ज्यादा होइगा, चटक होइगा तो खाए ले समोसा से पेट भर ले, थोड़े तोय खाए ले, थोड़े हम खाए ले। अब थोड़ी जौन है कि दे दिया अब बड़की कहिया खाए ले अपन। जा, दू ठे अपने भौजी के दया जा खाए लिए, ओका समोसा बहुत पसंद है। निके बूढ़ा के अपन पतोह न छूटी, इतना आगी लगाएन, लेकिन बूढ़ा वही का जरूर समोसा दिया है। हे अम्मा, हमका खाए ले दे, हमका समोसा बहुत पसंद है। भौजी तो अपने मन का कुछ बनाए खाए ले हो, होई का हुआ तुमका वहाँ ना आई, तो नहीं जानते बे भौजी का यहाँ। अच्छा ठीक है, खाए ले, तोर मन है तो खाए ले। अरे दई देती, वहू का पसंद है। अरे बहिनी, वाह, समोसा मंगाए है। लियो भैया आ गवा। हाँ भैया बैठा हुआ है। का करी भैया, मजबूरी मंगावे का परा। मजबूरी मंगावे के परा? ऐसी कौन मजबूरी आ गई, घर में तो का खाना नहीं मिला? अरे भैया खाना मिला तो है, लेकिन कौनो ला का खाना आज नहीं बना। बनाइन तो है भौजी, बुरा ना माने भैया, सब्जी रोटी बनाइन है, इतना नमक होई गवा सब्जी में यहाँ कि खावे नहीं खाए गवा। अब देख लियो दो चार दिन की खातिर तुम्हारी बहिनी आई मान लियो, हैं? कतने दिन रहबै? अनवैया आई रही है तुम्हारी बहनोई तो चली जाबै, का हुआ यहाँ बैठिन रहबै? नीक नीक भौजी बनाए खवाई नहीं सकी। नोन चटक कर दी, ऐसा कैसे नोन चटक कर दी? आज तक का तो वही के हाथ से कबो नोन चटक नहीं भवा, जानी बूझ के करी सिका। इका बहिन बोलाई थी मोटकी का। रह दिया भैया, हमका जितना सुनावे के रहा सुनाई दीना। सुनावे से का होत? मोटकी, ए मोटकी, माँ बहिन का नाम सुखन का खातिर थोड़े मार पारी है, हैं? दो चार दिन मजबूरी में रुकी पारी हवै, कौनन दिन अइहैं लई जइहैं आए, चली जाए, दो चार दिन सेवा नहीं कर सकत ढंग से। सलोनी के पापा आई गए तो वहन के इंतजार करी रहन। आई जा तो खाना वाना खाई लियो। खाना? जौन खाना बनाए के धरिया, जहर उका को खाई, आय? नोन चटक करके धरे। ई बता हमका, दो चार दिन के खातिर हमारी बहिन यहाँ टिकी मजबूरी में पारी हवै, आय? तो तोहई का सेवा नहीं कर सकत, ढंग से बना के नहीं खवाई सकत है, जान बूझ के नून मिर्चा झोंके है कि हमार बहिन हियाँ रहा है ना। अरे सलोनी के पापा, तोहू यही बिध बतलात हो। पहिले एक बार खाना तो खाई के देख लियो। बच्ची के कहे पइहाँ सासू अम्मा खाना नहीं खाइन, कहिन कि हमहू न खाबा, थरिया पटक दीन। वही खाना सासू अम्मा का हम खाए के देखेन, कहूँ नून ज्यादा नहीं ना। अरे कम से कम एक बार केहू खाए के तो देखो। अबहिन तोहिका अच्छे से हम लतियउबै। हमार बहिन झूठी बोली, हैं? सुअर कहीं की। चली जा हमार नजरन के सामने से। दोबारा नीक नीक खाना बना के धरु आए। फूका सब फेंक आ जा गैया भैंसिन के। अरे भैया, हमारे हिस्सा खाना वाना ना बनवाए भैया, हम तो मंगाए लीना 8-10 ठे समोसा, आ यही भैया हम खाब। देख ली है, तोरे खाना खातिर हमारी बहिन मजबूरी में यहाँ समोसा खाए रही बिचारी। हमका तो बड़ी मजा आई हमरे भौजी का यहाँ हल्ला मिला, कतनी यहाँ दिल का सुकून मिला। समोसा खाए के तो हमारे एक बहाना आए रहा, खाना खाना बढ़िया जौन नहीं खाए के परा, समोसा मिल गया खाए का। ऊपर से हमारे भौजी का यहाँ जौन मजा मिली कि हमका मजा मिल गए। ऊपर से सारे घर भरन के अंदर नफरत फैलवाए दीना। का मजा है नैहरिया का। जइहा ठैया से कि बहिन बताई तोहिका हम। अरे एक बार खाना खाए के तो देखा, फेंके वाला खाना नहीं ना, बहुत अच्छा, बहुत स्वादिष्ट बनी है सब्जी। हम कही तो चली जा, नहीं बहिन तोहिका उठउबै डंडा बहिन, लगदियाई दिया अच्छे से। ठीक, अच्छा जाइत हम। अब दूसर खाना बनाई चले, इतना नीक सब्जी बनाए ना। अब भुन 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 का लगाए? अरे रहाई दे भैया, बहुत आए। चल समोसा वमोसा तोहू खाए, पन पियाव कइले, जब बनाई जल्दी खाए। रह दे बहिनी, तोहिका समोसा खाए कौनो जरूरत नहीं। अब बहिन हम ऐसे खाना बनवाई तोरे मन का। अरे भैया, हम कहा कि भौजी का परेशान ना करो, हमका यही समोसा खाए लिया दिया भैया। अब बहिनी मा देखो, मोटकी के चक्कर में यहाँ तोहिका समोसा खाए पर रहे, मजबूरी में यहाँ जौन है। अब का करी बहिनी मा, माफ कर दिया हमका, तोर सेवा बता दो चार दिन का ही नहीं करवाई पाई रहे ना। अच्छा बहिनोई का फोन वोन आवा कि नहीं आवा? ए भैया, उका दहिजरा का पूत का हमरे आगे नाम ना लिहा। कही भी तो बोला था। आ तो का करी, कही भी तो ना बोली, हैजा कटाऊ हमका मारे नी, मार के खेद दी नी। आ यहाँ आना हैजा कटाऊ तब ही नहीं जाबे, नहीं तो हम जाए नहीं सकी था। चल बच्ची, चाहे जस हुए दमाद बाबू तोरी मनसवा ही, इतना हैजा भवानी कटाऊ ना लगावा करू, हैं? इतना जौन है कि उल्टा सीधा नहीं बोला जात है। ए अम्मा, तोहू चाहत कि तोर बिटिया ही लगे चली जाए, हैं? जबरियन चली जाए? अरे हमारा कोनो वैल्यू है कि नहीं नैहरिया का? अब बहिनी मा तो मिनहा करे नहीं, हम ही लग गए तोरे ससुरे जाए के बहिनी, हम जौन है कि रहमा दामा करी के आई कि ई काया, काहे हाथ लगाइन हमारे बहिनी के? अब बहिनी ही लग गए हम बातचीत करी के आई, लेकिन तोहिन कसम धरी है, कसम का तोड़ दे बहिनी, हम बताई सर उनका यहाँ। नहीं भैया, हुआँ जाए कौनो जरूरत नहीं, जाने हो। हम कह दी ना, जब यहीं जब ही नहीं जाबे, चुप्पे हमका यहाँ जौन है आपन बैठे दियो, का हमारे नैहर में ठिकाना नहीं ना, हैं? बता ना, थोड़े हम भरवाए गए ना। अरे बहिनी, वह बात नहीं ना, लेकिन उन्हीं सारेन कहिया तो समझ में आवे कि नैहरे वाले हवें, नहीं यहाँ सोचे कि केहू मार के जौन है भगाई दी ना, केहू यहाँ बातचीत करे नहीं आवा, जौन है सब लापरवाह है। नहीं भैया, हम मिनहा करे ना भैया, रहाई दियो, कुछ हमारी बात माना करो। चल अच्छा बहिनी, तो अपन पनपियाव कर, हम जाए बीड़ी ले आई जाए, आज बीड़ी लेके नहीं आए तो हमारे बार बार तलब लागी, दुकाने से आनी लाई, कुछ मंगावे को तो बताई दिए। हमका कुछ भैया नहीं मंगावे था, अगर लवाइन का है तुमका तो बस ई एक ठई जौन है कि मिरिंडा के बोतल ले आयो, पेप्सी के, तो पी ले आवे। भैया आन दीस तोरी बहिनी का यहाँ अपन दो चार दिन का जौन है सेवा कर दे। हाँ बहिनी, हम लेके आई थे, ठीक है, तो टेंशन न ले। खाई ले बिटिया, समोसा खाई ले। ठीक है अम्मा, हम खाई थे। का मंगाइस हमारी बहिनी, वा नामे भुलाई गई ना। मिरिंडा जानो मंगाइस रहा है। देखा भला ठंडी के मौसम में मिरिंडा मिलत कि नहीं। जय राम जी की साले साहब। हाँ सरऊ, नीचे उतरा तो तुमका हम जय राम करवाई सरऊ। ई बताओ हमका, हमारे बहिनीवा का मारी कूटी के भगाई दी हम, अब आए हो नहीं, आए? इतने दिन से हमारी बहिन वनाथ ना तो एक फोन न फान। हाँ सरऊ, तो तुमका हम बताई, तुमका अच्छे से लतियाई। ई का कहा था साले साहब, मार के भगाई दी ना? अरे भैया, राजी राजी से आई हमरे घर से, कहिन हम जाई दो चार दिन का घूम आई जाए। हमरे घर में तीन जनी हैं देवरानी जेठानी मिलके, बारी बारी से अपन सब घूम आउती हैं। हमारी अम्मा से कहिन जाई घूम आई जाए, कहिन चलो ठीक है जाओ, दो चार दिन बाद आई जाए बच्ची लौट के। अभी तो भेजती नहीं रही कि अबे का करे के जाई हम। अब वही के बावजूद लड़ाई झगड़ा बताई नहीं है ना, तो कौनो लड़ाई ना, तो सबसे ज्यादा हमारी अम्मा मोहात है सबका। और इन्हन का यहाँ सबसे ज्यादा मोहाए, कपड़ा खातिर पैसा दिहिसी कि जाइन रही हो तो चलो अच्छा ठीक है, जा अपनी भतीजी के कपड़ा ले लिहे, जोड़ी लिहे जाए, अपनी अम्मा का धोती लिहे जाए, अपनी भौजी का धोती लिहे जाए, खाए पिए के चीज बत्ता सब लिहे जाए, इतने दिन बाद जाए रही तो घूम आ जाए। राजीनामा से भैया पठाई थी, राजीनामा से। ना विश्वास हुए तो हमरे घरे चलो, गाड़ी में बैठ के ही लग गई, पूछ लिया चले। तुम सही बोलत हो, अगर सही बोलत हो तो हम अपनी बहिनी को ना छोड़ब, उहो कहिया बहिनी हम अच्छे से बताई चले हम। आज वही काम लेथाड़िन के अच्छे से भेजबै अच्छे से। हाँ, वही का जानिन कि सीधा ही का फायदा उठाए रही आए के बैठी के। लेकिन ई बात अगर सही हुए तो, अगर तुम झूठ बोलत हो, समझ लियो तुम्हारा फिर खैर नहीं ना। अरे भैया, तुमका नहीं विश्वास तो हम फोन लगाए के दई, तुम बात कइ लियो हमरी भौजी से, हमरी छोटकई से, छोटका से, माई महतारी से। वही आने पठाइन, हमरी अम्मा कहिन, "जाओ आने लाओ, तने दिन होई गई।" पतोहियउ कहिन ना है कि लौटि अउबे 2-3 दिन मा, अबे तक बैठिन परी हैं। चलो अच्छा, फोन लगाओ पहिले, फोन लगाओ ही लग गई। अरे भैया, घंटी बजात है, अंडा फिरी बात करब। हेलो। हाँ बेटवा, पहुँच गा कि नहीं? अरे अम्मा, साले साहेब हैं लाइन पर, हाँ, बात करब जरा। हाँ भैया, अरे भैया, अपनी बहिनी का भेज दियो, पठाई दियो। कब से कहि के गई हैं बच्ची कि हम आई जाबे 2-3 रोज मा। हम उनका कतना अच्छे से भेजन कि चलो पैसा वैसा दीना है, 4-5 हजार रुपया के लइ लिहो, कपड़ा लत्ता लइ लिहो सबकी खातिन, जाओ अच्छा राजीनामा खुशी से अपन लौटि आयो। अब अपनी बहिनी का पठाई दियो, अतना काम धंधा हियाँ है भैया। अच्छा ठीक है अम्मा, फोन रखा तई, लड़ाई भिड़ाई तो करके नहीं आई? अरे भैया, लड़ाई का वही का कबो कहू कुछ बोलत नहीं, वही का हम तीनी पतवाहन का मंचे के घर भरेन का बिटिया रानी बनाए के राखित, एकदम बिटिया जैसे मानित दानित भैया। चलो अच्छा अम्मा, रखा फोन तो फिर पठाइत है। हाँ भैया, पठाई दिया, तीनी पतवाह हमरे लगे रहती तो हमार तीजू नीक रहत है, एक्को पतवाह हमरे लगे से कहूँ टरि जात हमार जू नहीं लागत भैया। अब तो यकीन होई गवा। हाँ, यकीन होई गा, उनका नानी का यहाँ बहिन मिरिंडा पियाइत हम। चलो भैया, आओ हमरे दुआरे। ठीक है भैया, चलो। बताओ ले भला, कस झूठी बोल के यहाँ बैठी हैं। जब ये हुआँ झूठी बोल सकत है, तब हियाँ हमरी मोटकी का यहाँ सही में यहाँ बेवकूफ बनाए रही, हमका लागत है। सही में यहाँ हमार मोटकी सब्जी दाल मा तक का नून चटक नहीं करिसी। तब फिर इका मतलब ई सास पतवाहन मा हमरे मा लड़ाई करवावे आई है। इसे देखा नहीं देखी हमारे पंचन का प्यार दुलार हमरी मोटकी का, ई जरत हमका लागत देख के। अबहिन इका खदेड़ित हम। बहिनी वा, ए बहिनी वा। अरे भैया, बड़ी जल्दी मिरिंडा लाए आयो। अबहिन तोइका मिरिंडा पियाइत है, मिरिंडा पिए के नानी शौकीन बानी है। अबहिन तोइका हम बताइत अच्छे से। अरे, ई का कहत भैया, कई भी बतलात अपनी बहिनी से। भैया, अंदर आता ही। का भाई, झूठ बोले बहुत शौक परी है, हैं? का बताए, मार पीट के भगाइन। अरे, तुमका तो आज तक का कहू कुछ कहबो नहीं बा, मारे के तो बहुत दूर के बात है। तुमका का हमरे घर मा केहू कहू कुछ कबो कहत नहीं, नहीं विश्वास है तो हमरे घरे चलो सब जने। अरे दादा, दादा, ई कहाँ से आएगा? हम तो सोचा रहे कि चलो 2-4-10 रोज मा रुकी के चली जाबे हम। अरे भैया, के माने या झूठी बोलत रही? अउ का अम्मा, चला तुमका ही लगे हम खदेर खदेर पठाई थे। इतना बड़ा झूठी बोल के ड्रामा करे हियाँ बैठी है। हमारी वही दिन से गुस्साई के गुस्साता ही नहीं ना। सोचे रहा नहीं है तो इनका हम कालर पकड़ पकड़ अच्छे से लथारब। अच्छा भवा कहा इनका हम मारे नहीं बहनोई कहिया, कहा पहिले ना हम सब पता कर लीन फोन फान करके, जब नहीं तो बहिन इनका मारे लागे बिना गलती का। अच्छा ये सलोनी के पापा, अरे शादीशुदा ई का है करत हुआ? ई हाथ वाथ छोड़ दिया, पकड़ के घसीटा ना। ले जा भैया, ले जा, ई बीच के बहा तो इनका हमका ना चाहिए। हमरे जौना पतोहिया के बीच में लड़ाई डरवावे आई है, रारी करवावे आई हिया। ले जा भैया एका। अरे सासू अम्मा, ई का कहत हो? अरे विदाई करे के तो थी अच्छे ढंग से थी, जौन है कर दीन जाए, कौनो बात नहीं ना। अब झूठी पकड़ा गवा तो कौनो बात नहीं ना, अच्छे से विदाई कर दीन जाए। मेहमान आए हैं, दामाद बाबू, नंदोई जी, उनका खाना वाना खवाई पियाई दे, तो फिर विदाई करब। अरे बा तो समोसा ठूसे बैठी ना, मिरिंडा पी है, मिरिंडा। बहिन इनका हम मिरिंडा पियाई था। आज के बाद भैया एका लायो ना, इतनी झूठ बोलत। हमरे सब घर भरेन हमरी मोटकी में लड़ाई करवावे आई रहा है। ए भैया, छोड़ी दे, आज के बाद ऐसी गलती ना करबे। अच्छा, छोड़ी दे भैया, हमार हाथ छोड़ी दे, जबरिया नहीं भी इतना पकड़ के खींचो, नहीं मनई टोला मोहल्ला का कहिहैं कि एको भाई बहिन का घर से निखारत है। तुम वही तनका काम ही करे घर से निखारे वाला। अच्छा, तुम हैजा कटाओ, चुप्पे रहो। बहिन हैजा कटाओ, हैजा कटाओ, जौन लगाए ना बहिन, उठाओ लगा था बहिन, तोरे ऊपर बहिन चलाओ अच्छे से। फिर ना देखब तो हमार बहिन आए, समझ गई? थोड़ा तमीज से बोला कर, तमीज से बहनोई के। तोरी मनसवा आही, हैजा कटाओ। आज के बाद सुनी ना नहीं बहिन, हम रह दे भैया, हाँ, मान सम्मान से पठाई दिए, पठावे को है तो। ई भी करिहा तो टोला मोहल्ला यह जानी कि जौन है लड़ाई झगड़ा भावा। नहीं भैया, तुम टेंशन ना लियो, हम ई बीत के बहिनन का बकसी तो नहीं। चलो यहाँ से चलो। अच्छा ठीक है भौजी, सासू अम्मा ठीक है, हम चलित है, इन्हीं का आना ही आना है। जा भैया जा, आज के बाद अगर सही कहीं रोए के डरामा करके आई जो हमरे घरे, तो इका हम झूठी मनबे तब ही ना। हम जानित भैया तोरे अंदर कौनो कमी नहीं ना, तो सास के अंदर जौन है कि हम गए न रहे न ते दिन ले परख नहीं आए। ठीक है सासू अम्मा, अच्छा चलित है। पतोहिया रे, अरे तो हमका माफ कर दे, बिना खाना जौन है चीखे जौन है तोरे ऊपर चिल्लाने सबेरा वही। ई हमारी बिटिया बड़ी कुलच्छन लड़ाई करवावे आई रहे सासो पतोहन मा। तोही का अतनी अच्छे से मानी जानित बिटिया खाना, एकदम लड़ाई न करवाई दी समझो। हे सासू अम्मा, ई बीत ना कहो, माफी ना मांगो, होई जात गलती सबसे। हम तो बस महतारी का दुलार पावे के तरसित है। सास बन के नहीं, महतारी बन के हमरे साथे रहा करो, बहुत अच्छा लागे। जौनी बीती पहिले रहतू रही सासू अम्मा, वादा करो कि आज के बाद कबो, कबो ना कहियो कि हम बिटिया का रिश्ता ना रखे। हे पतोहिया, आज के बाद वादा करित है, तो हमार बिटिया ही, एक बिटिया गई दूसरी आई गई समझो। बस सासू अम्मा, बस यह प्यार चाहित रहन। देखे बहिनी होरी, यही करके कुछ होती हैं कि इतना लड़ाई लगवावे आइ जाती नंदरानी होरी, लेकिन ये भी इतना करे के चाहिए। अगर जो देख लिया है कि हमरी महतारी में, हमरी भौजाई में खूब पटत है, तो उनके सुलुगी जा समझा, सुलुगी। हाँ, बिना बात करे।